देखो, हम्मै यहाँ बलाए के कलुआ कान कहाँ बाय। हाँ, अब कहत रहा हम वहीं पैरा क लगे आए, खरही के लगे मिलबै, अब बसवारी के लगे। अब बताओ, 1 घंटा हम्मै आए होई के भैया, लेकिन यह दहिजरा पूते पता नाई है। अब जनते हो हमार मम्मी हेरे निकरी गए, गोबर पाथे के बहाना तो निकरी रहन से मिले कत्ती करेठवा से। और लेकिन कान कहाँ बाय, और देखाए नाई परत बाय। मने 1 घंटा जब नाई ओका मिले के रहा, ओका टाइम नाई रहत है, तब का करे गोहराई लेत है। बाझा होइहैं केहू दूसरे के चक्कर में, तबे असाइत आजकल फुलगेना ध्यान नाई देत हवे हमरे पे। हाँ, आवे तब आज बताइत हवन है हम, केकरे चक्कर में फंसा है वह। अरे मना कैली पुरबवा न जइहा ए पिया, हाथे कवनो के कुछहू न कइहा ए पिया। बलमू के बिगड़लस बंगालिनिया रे बंगालिनिया, चित्त बदली खिया के मजा मरलस रे बंगालिनिया, चित्त बदली खिया के मजा मरलस रे बंगालिनिया। भैया, हमें लागत है कलुआ दूसरा ही चक्कर में फंसा बाय, तबे आजकल हमरे ज्यादा ध्यान नाई देत बाय। अरे फुलगेना, तू आई गई ही? जा, हम तोसे नाई बात करबे। का भैया पगली, काहे गुस्साए लागत है? 1 घंटा होई गा हमें यहाँ तू बुलाए हो, अब कब से हम यही इंतजार करी थे, अब तोहार टाइम नाई होत आवे का, का करे गोहराए रहे हो जब नाई मिले के रहा तुहैं, हैं? 17 दाईं तुमसे कहे न कि पूरब कमाए ना जाओ, दिल्ली चला जाओ, बम्बई चला जाओ, लेकिन कलकत्ता ना जाओ तू। लेकिन तोहार रिश्तेदारी वहाँ बाय, तू यही नाते चला जात हो। और तू वहाँ जात हो तो बदल जात हो, हमें तू ध्यान नाई देते हो। अरे तै नाई जनते रे पगली, कैसो कैसो तो तोसे मिले आए न, जैसे घर से निकरे न राम भरोसे वाला जौन कुकुरा जियाए बाटे, सरवा धई लीस, पिछवे भों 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 करत हमें पिछवे दौड़ाए लीस, हाँफत डाँफत तो कैसो कैसो यह गल्ली वह कच्ची में की भाग भाग के आए न, और तै कहा थे टाइम से नहीं आए न। अरे उ सरवा यू मेर के दौड़ाइस हमें कि हम का बताई, काटे हो तो 14 सुई लागत हमरे। तो कहूँ काटी सोटी तो नाई कर लू? नाही रे पगली, कहूँ काटे वटे नाई बा, बैठो बतुआवा जाए यार। तब बताओ कल्लू, का करे कत्ती तू हमें गोहरायो है? अरे का करे कत्ती गोहराए जात है, बातचीत करे कत्ती, इतना दिन होई गया तुहैं देखे नाई मिला, मुलाकात नाई भय, भेंट नाई भय, तो हम सोचन कि चली देखी का हाल चाल बा, कैसे जियत ही, कैसे रहत ही, मुलाकात जरूरी है ना। जल्दी बताओ तू का करे कत्ती हमें गोहरायो, काहे से हम गोबर पाथे के बहाना आए ना, मम्मी हमार अब्बे हेरते है होई हमें। चुप रहो रे, तुअर मम्मी, तुअर मम्मी, तोका काम करा करा मार डरी है कुल। यही के नाते कहित है कि तै हमरे घरे चली आओ, हमसे बियाह कई के तोका रानी बनाए के राखब। रानी नहीं तो घंटा बनाए के रखबो तू। तोहार माई एक नंबर के झगड़ालू बा, पूरे गांव में सबसे झगड़ा, बयारी झगड़ा करत चलत बा। हाँ, काज कैसे हमें रखबो तू? डंडा लेके हेरे लागत ही तो अपने भागा भागा फिरत हो, जैसे हम कुछ जनते नहीं है तोहार। देखो फुलगेना, केहू कत्ती कुछ बोलो, हम ओसे नहीं मतलब बा, लेकिन हमरे मम्मी के ना कुछ कहो उल्टा सीधा। काहे तू हमरे मम्मी कहो और हम तोहरे मम्मी के ना कही? अच्छा छोड़ो यार, उ कुल बात, प्यार मोहब्बत के बात करो। हाँ, नहीं तो जब तू मिलेली तो अपने मम्मी पापा सबके बात करे लागलू, आ हमरे दोनों जन के बतिये नहीं करती। अच्छा फुलगेनवा, एक बात बताओ, तै नरखोरिया बजरिया का करे गए रहे? अरे अब कौनो सामान घट जाई तो जाब नाई, भानपुर चली जाई थे, सोनहा चली जाई थे, कबो कबो तो बैणो चली जाई थे, घूम टहरी आई थे। देखा तो कतरिया कतरिया भागत हो। अरे अब सबके समझ में आई तुहैं पकड़ ली का? नाई नाई, लेकिन मिला करो तो चाट चाउमीन फुल्की उल्की कुल खियाए दिया करो। कबो कबार तो निकरी ले तुमसे मिले कत्ती, लेकिन तबो तू नाई मिलने कोशिश करते हो। कल्लू, एक ठो कौनो गाना बढ़िया सुनाई देते हो। चुप रहा यार, तुहैं गाना परी बा, अब 10 मिनट में तू भागी जाबू तो हम यहाँ बाहर बैठ के छुछुआबे। बैठो यार, थोड़े देर तक बतुआओ ऐसे, अब एक गाना सुनाई दे तुहैं हम। तो काव काव लेके आए थे, बजरिया गए रहे? अरे यार, कुछ कपड़ा लत्ता घट गया रहा, ओकरा में परसों हमरे मामा के घरे बियाह बा, वहाँ जाए के है, तो यही नाते हम कुल ले आए हैं कपड़ा उपड़ा। हम कहन कि कुल सामान वामान ले तो जा, तो बियाह में पहिन के रहे के रही ना। तब तक परसों चली जाबे, तब कहीं आइबे? अब आए 10-15 दिन बाद, जब बियाह हुआ वराई जाई। तब हम 15 दिन का करबे? हमहू चलबे तोरे संगरी। तू का करे जाबो वहाँ? हाँ, जब तुहैं नेवता उता कुछ मिलले नाई है, हम अपने मामा के यहाँ जाब कि तुहैं लेके जाबे? तू का करे जाबो? नाई नाई, हमहू चलबे। देखो, दोनों जने यहाँ खैचड़ाऊ मिलत बाटें। हैजा कटऊ यहाँ हियरत, वहाँ दखिनहिया नहीं हियरत बाय। कलुआ, का भा बड़की अम्मा, तू यहाँ का करे आई गई हो, का करे? ई काव चलत बा तोहरे दोनों जन के? हैं, काव चलत बा? वहाँ दखिनहिया हियरत बा तू, हैं? हैं? तोहसे कही से जाओ डीजल ले आओ पानी चलावे के, और तू यहाँ आके इनके संगरी भिड़ा हो। और तै रे फुलगेनवा, तोका और कोनो काम नाई रहत है, एकरे बही परवा संगरी घूमा करत है तै? नाई बड़की अम्मा, हम्मै नहीं गोहराए रहिन, कहत रहिन बहुत दिन होइ गए तुमसे मुलाकात नाई भा है, तो चली आओ तुमसे मिल लेई। चलो अब बताई थे घरे हम दखिनहिया से, और तोहरो मम्मी से कहित बाटी। अरे बड़की अम्मा, हाथ जोड़ी थे तोहार, ई कुल ना कहो, नाहीं मम्मी हमार बान्हि के हम्मै मारी, जान लियो। जानियो, कुछ कहियो ना, नाहीं हमार मम्मी हम्मै कूटि डारी मम्मी। तोहरे दोनों जन के आजकल बहुत इश्क चलत बाय। जब देखो तब, जहाँ सुनो तहाँ। रुको, फुलगेना तोहरे माई से मिली थई, कहि दी थे का करे परेशान करत ही, का करे पैसा कौड़ी खर्चा करबू, दोनों जन के इन्हन के बियाह कराई दियो, बस बवाल खतम होइ जाए। अब तोहरे दोनों जने जब नाई मानत हो, यह बसवारी में, वह बसवारी में, वह खरही के, वह खेते में, वह गन्ना खेते में, वह अरहरी खेते में, वह सरसों खेते में जब मिलत जुलत हो, गउँवा वाले देखिहैं तो काव कहिहैं, ओहू की इज्जत जाई, तोहरो इज्जत जाई। तो बड़की अम्मा कौनो जुगाड़ लगाई बियाहवा कराई दियो। काव कहत रे फुलगेनवा, करबे बियाहवा? अब बड़की अम्मा, बियाहवा तो हमरो करे के मना रहा, और हम करब तो कल्लुए से करब बियाह, नाहीं तो नाई करब। कैसो कैसो हमरे मम्मी के मनाए जनाए के हमार बियाहवा कराई दियो। हाँ बड़की अम्मा, कराई दियो कौनो हिसाब से। देख कलुआ, बियाहे के तोकरे बात तो हम करबे करबे, लेकिन हमार एक ठो शर्त माने के पड़ी तोका। ऊ कवन शर्त हुए बड़की अम्मा? देख तोकरे बड़के बप्पा आजकल घरे रुकत नाई है, जब देखो तब कहाँ वे फरार रहत हैं, दिन भर देखाए नाई पड़त, संझा क आवत हैं। उनके पता तै लगाओ, केकरे संघरी उठत बैठत है, केकरे संघरी उनके चक्कर चलत बाय, और कहाँ आवत है, कहाँ जात है। पहिले वन्हे लाइन पे लाई, ओकरे बाद तोहरे दोनों जन के प्यार मोहब्बत के जौन गाड़ी है, वका हम पटरी पे लाई देबै। ई हमार वादा है, लेकिन पहिले हमार काम करो, तब तोहार काम होई। यमे है कवन बड़ी बात है, तो 2 मिनट में कल्लू पता लगाई लीहैं कि बड़के बप्पा कहाँ आवत है, कहाँ जात है। हाँ, तब बेटा, एका पता लगाओ और बताओ हम्मै, ओकरे बाद तोहरे दोनों जन का हम बियाह हम कराई देबै। जा फुलगेना, तुहूँ, तोहार मम्मी हेरती बाटी तुहैं। अच्छा, जाई थे कल्लू, बाय बाय। जाओ बड़की अम्मा, आई गए, कम से कम यही बहाना आधा घंटा ओसे बैठ के बतुआई। दहिजरू पूत नहीं कहे, तुहैं बतुआए का, वह दखिनहिया लाठी लइके हेरती बा तुहैं। जाओ डीजलवा लइके आओ, नाहीं तब खून डारी देहिया तोहार। जनते हो बड़की अम्मा, पेट्रोल पंप एकदम कुल सब बंद कइ के घूमत बाटे। कहत है पेट्रोल नाई है, डीजल नाई है, तो हम कहाँ जाई? हम अब चला जाई ईरान पेट्रोल और डीजल आने? नाई मिलत बा तो का करी? दुई चार रोज बाद 10 रोज पानी चली, लाठी लइके हेरत ही तो का करी? जान दे दी जाए के? वही घमो में अच्छे अच्छे खड़ा होए होए लाइन लगाए लगाए और बेहोश होए होए जात हैं। जितने डीजल पेट्रोल नाई लावत है, ओसे ज्यादा दवाई करावत हैं। अब मारे और चाहे काटे, जब नाई मिलत बा तो कहाँ जाब आने हम? अच्छा चल घरे चल, चल घरे चल, जल्दी चल। बड़की अम्मा, लेकिन मम्मी के बताई दिहू, बचाई लिहू, नाई मारी हम्मै। चल अच्छा चल, नाई मारी, चल। जाई भैया, बड़की अम्मो कान कहाँ से आई गई यही बिचवा में, कबाब में हड्डी बने, इतना बढ़िया हम फुलगेनवा से बतुआत रहन। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो, और बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब जरूर कर लिहो, और अगर फेसबुक पे देखत हो तो फेसबुक के फॉलो कर लिहो। बहुत बहुत धन्यवाद। खुश रहो, मस्त रहो, ऐसे कॉमेडी कार्टून वीडियो देखा करो, प्यार मोहब्बत हंसी मजाक भरपूर से, और सब खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।